बूढ़ी, वो सब बहिला सब घरे में बैठी है, शरम ना आवत है कि हाँ बुढ़िया से बुढ़ाई दाय करवावत है, तो सब का कही? हैं, एको कोने लाज शरम ना है। जइहें हरियरे तो वहीं बैठ जइहें, वहीं रहिहें, और घरे रहिहें तो घरे में बैठत जइहें। दिन भर पता ना का करन कुल, बनाए खाए के टन्न होइ जइहें। काम करे के होई तो घुसुर जइहें, बूढ़ा से करवइहें। शरम ना आवत कि हाँ बुढ़िया करत है बुढ़ाई दाय, तो चली तो हम कराई दी। हाँ, ये मनई का आँख दीदा खुदे कमजोर होइ गल बा, बाकी एनहन का देखा, इतनी दावा का नीमन होइ गई है। हाँ, इन्हन के लाज ना लगत एको कोने। उठ बैठ, उठ बैठ, एक तो हम घुसुक ना पाई। शरम ना आवत एको कोने कि चली बुढ़िया के संगवा त हट्ठी लगाए रही। चली देखी हमार अम्मा कब से पियाज लगावे गल हई, हमें अबेर होइ गई, बतावा। ओते खा ले, वह आवत है। अब वहीं के घरे में से चली न, इनकी लाज शरम ना लगत है। हम एक कियारी डेढ़ कियारी लगाए ना है, वह आवत है झलकारत की, आवत आज उन्हें हम बताई निक। इनके लाज एको कोने ना लगत बा कि बुढ़िया हमार बुढ़ाई दाय करत बा, तो हम चली संगे लपटिया में। घरे से आवत है। ओह, बाहरे मेहरारू, एक तो सुलगौना हम। का मम्मी? अरे, तोहरे शरम ना लगत बहिनी? इतना लगाए ना उ? हाँ, लगाई ना, नहीं बा, बहिनी के आवत तो तोहरे का करे अकेले लगावे लगू, कहे रहे आइब लगाइब ना। अरे, तो हम जानत है तू सब इतना लेट कर देबू। अरे मम्मी, हरियरवा मिलत ना रहा, लिया हम गुच्ची मारत है। आइल होतू तब ले मजे के लग गयल होत पियाज। चला, हम गुच्ची मारत तो ओमे लगाए, एमे लगाए, आ तोहरे सबके शरम ना आवत हम रानी पाए रहत हूँ हरदम। पाए ना रही। हाँ, तोहार ना बोलती। तोहार सबका मेलहबवा हमें बहुत खराब लगला। हाँ। ई ना हमही पाए रहबू, जौने मन तौने हमें कहबू, करबो करा, हमही सुनैबो करबू। एक जनी ओनहु के घोरा जावा ना। एक जनी घरे बैठी हैं, उन्हें आवे के चाहत रहल ना कि चली लगवा ले दीदी ना हईन तो। नाहीं, ओनहु घोरा जावा लगवावा ना। हाँ, उन छोट हईन तो करे माने घरे में चूल्ही में ई ना। बस खाली दुइ ठो टिकरी लगा देत हईन, बस बैठी हईन दिन भर का कर। ई ना गौने के दुलहिन ना बनी हईन, दू लड़का के माई भईन, कह दे आवा लगावे। तू कहा ना, हम का कही? लगइहें तब खइहें कि हम चलब तोहार सबके बुढ़ाई दाय छठवारी कइ के देबै। हमार बिटियनो पतन कहाँ हईन, आई होतिन तो पठाए होइत ना। बिटियाओ तोहार बड़ी हरामी है, नहनो सुनती ना। कौनो उन्होंने के लिए आया चाहत रहा तो उन्होंने हम बुढ़ाई दाय एक खांची बासन माजे है, हाँ, दुआर बटोरे, तब हम कहे चली साँझ होत गऊ तू सब हरियरे त हरियरवा पूजत रह गऊ, आऊ घरे त घरे एक घंटा लगाई देही। हाँ, कितना करे जा हम करी। का जानी का, एको दाईं देखऊ ना आ रही मम्मी। आय? आय? माई कब से लगावत रही तब ना आऊ है। अब आई खमाई गए है त आऊ है। चाची तार का करथी? यहीं बैठी हैं। कहाँ बैठी? घरा। घरा बैठी हैं। जा बोला के लेके आओ, बहुत जल्दी जा, दौड़ जा। बैठ के पता न का करत हई। ई ना कहीं चली देखी बूढ़ा अकेले लगावत हई, दीदी ना हई त चली पियजिया लगवाए ले। खाली बड़ी बड़ी पियजिए चाही खाए बिदा। जब पर जाई त उहे बड़की बड़की खाली छटही। जा तो उनके बिटिया के बियाह होत पारा बा। हाँ। तो बूढ़ा बड़ी आगे हो, बोलाए ना लू है कि उ ना बाटा त चला लगवावा। अरे हमरे बोलाए सुन ना आवत बहिनी। गई बा बोलावे ना। गइल, अच्छा, देखा कैसे मेल के आवला, देखा कारू। गइल होबे केस ने, ही आवे लगवावे, खाई तनको डेरात ना। का करू? है खींची हम। रुक जा, मुँह ला खींची। का? रुक जा। हाँ। हम भी जाई, हम उनकरे साथे। चाची, मम्मी बुलाए थे। आ? मम्मी बुलाए थे। का करे बोलाइन है? प्याज लगा दे। पियाज लगा दो, संझा होइ गेल, दिन डूबि गेल, पियाज लगा दो बोलाइन, जाके हम ना आइब। खाना पीना बनावे बेला होइ गया, तो चली हम पियाज लगवाई। हाँ, दुइ जन पे लगवाए ना पावत आई। चली हम घरहूँ करी, बाहरहूँ करी, ना जाबे हम। हैं, जात ही हम खाना पीना बनावे, संझा होइ गेल है, पानी कुल बाल्टी में भरे के बाटे। चली हम देखी। करी। ना करब। ए, चली पियाज लगवाई। अबे गोबर दुआर करे है, हरियर गए उतना उपरवाई का है संगे संगे, अब चली हम पियाज लगवाई। ज्यादा हमरे पैर उख धरा बाटे। ना करब कुछ, देखी का करत ही। चलत ही अपन चुमार खाना पीना बनाई, ना जाबे पियाज। ए, चलत ही हम खाना बनाई, संझा होइ गया। चलत ही बहनी, खाना ना बनाई है। एक तो गैस भरावे कहे, गैस ना भरा दी। चली हम चारों बेला चूल फूकी, खाना बनाई। हे मम्मी, चाची कहत रही हम ना आई। का करत है? खाना बनवे जात है। दिन भर उनकर खनवे बना ला, दिन भर खाली वो खाना बनवे कैदा। पियजिया होएगा तो मनई के यहाँ लगाई ले, अबेर होत है, मुन्हार होत है। का कुल मन बढ़ाई भो बूढ़ा हो? नहीं तो दौड़ी लाउती न बे। हमार मन बढ़ाई निकारू लेवे के दामे। हाँ, मन बढ़ाई तो है ने। आ लहिन तो कहू, "अरे दुलहिन बाहरे जिन निकरू, नहीं तो तोहाँ घाम लग जाई।" अरे तो काहे रहे, तो काहे रहे दुलहिन। वो अब दुलहिन रहिन तो दुलहिन कहत है। हाँ। अब बुढ़िया माई हो गई है। तब वो आवे के चाही ने। हाँ, तो काहे ना आइन? बोलाई लिया, काहे? चारू ओर हमही के हरियर उपा लियावा, हे कई लियावा, पियजिया लगवाए दा, तनी से ना आए, बरबराए लगू। अरे, तब कहाँ काम रहा वहाँ, आइ जाए के चाही टाइम से ना। टाइम से। हाँ। खाली जब वो पियाज होइ जाई ना, तब वो बड़की बड़की छाँट के काट लेही एक थरिया सलादे मतिन खाए भी दे, बस खाली कटवाइब हम बड़की बड़की पियाज उन्हें। हाँ, खाई बड़की बड़की पियाज देब हम। तब तोहू बोलबू ना, तोरा ढकने में फोड़ देब हम। जानू कि नाहीं? चल। पियाज लग गई, अब चला। आई ना देखू, बोला एक लड़की आई, आई ना। चला, अब बस करा, ही खेतवे में रहबू। चला बहिनी, चलबै करब, काहे खेतवे में रहा। हाँ, चला। तनी हम रोप ले पियजिया। बस अब खतम होइ गई। अब रोप दे, दू कियारी होइ जाई। चला देखा, कब्बे के दोपहर में एक लपटी है, खाना बनवे, देखा उनकर खाना होइ गल कि नाहीं। हम तो बोलबे ना करब, वही तोहर पतोए हैं, लाडली हैं न, कहत रहू, हमार नगद की पतोए हैं, वही अपन तोही बोलू, हम तो बोलबे ना करब। चला, हम ही बोलब, का करब। देखा का कहा है। अब तो लग गई बे कहीं। चाहे चलिए घरे, चलिए, लग गल, चली तो नहीं आ जाए। जड़ाए लगल। हाँ, हमरे कपड़ा, चली, जड़ात, हमरे कपड़ा उपड़ा पहिरी। आवा। बहुत जड़ात बा, नान ई बबलिया कुल करे आई होत, लग गई होत ना। हाँ, पियाज लग गई, अरे मोरी माई, पियाज लग गई। अब एकर कराही बटुआ निकरा था। तो का करी? घरे में चार बात हमहू सुनावल हूँ। के सुनावत है तोहे चार बात? आ, तोहर जेठनिया। जेठनिया, बढ़िया है। आ? हम चली घरों करी, बाहरों करी। तो वहीं के काहे खंडा डुइया वहीं चढ़ा, तू पहले ना चढ़ाव के? अरे पहले का गोबर दुआर कुल हिला, उन्ने कहीं ना आ रहे, उन्ने पानी पियाए हुए है। तब लगता पैसा ना पटिया। बताओ, तो जैसे आवत है, मुँहे कवर हो गई। आज तोहे का जाए चिल्लात रही, जाए खाना खेते में हरियर उपारे का रही, तू उनसे बतियावत रही। हम दोनों बोझ हरियर हम उपारे हैं, एक बोझ वो उपारे, मन एक लेहना उपरवाए, तब उनका भर है। अच्छा, तो बढ़िया हो, पूछा। गजब, गजब, तू सब बाबू बहिनी, अब बढ़िया हो। हम आओ, चिल्ला, जब देखो हम चल, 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 आए, जा, बात कर, बने चाहे जिन बने। हाँ, चल, चल, और हमहू का करे, हमहू आराम कर, चल, हाँ, जा, जा, सूता। कौनो हमार अंडर रोइया रोई ही जा। हाँ, खूब सूत ले। सूता तू, एन बहिनी, एन बहिनी के आग बारे जात है। अब घरे पियाई लगत बा, हम सब खेते में मारत है या चिल्लात है, बिटिया के पठे ना आई, अब आई के गई न हंडा ढोइया चढ़ा। हाँ, बड़ी ताव देखे, जेके देखा उहे ताव झारत है, चल सही चुम्मा के सूतब हम। हाँ, कुछ न करब, देखी का करत तू। आराम से ठंडी लागत बाटे, बिछौना पे सूतब चुप मार के।